बहुत सही जुआनी है, हमें लागत है पाए जाब हम 10-20 कुंटल। न? क्या कहत है? ई कौन आया यार, कौन रंगबाज आए हमरे खेतवा में गड़िया धोवत है ससुर? हैं? यस पगलान है सारी। मर मर तो ससुर कही कहाँ बताओ ले हम 8-10 हजार रुपया लगाए ही, मारे सार चौपट कइ दे, हैं? कहाँ के आई? एका देखे के परे। ए, की है हो? ए, सुना? हेलो? अंधरा अनहा, तुहें देखात नहीं का? हैं? का भा? तुहें देखात नहीं ना? काहे गोहरात है? हैं? हमरे खेतवा में का करे का है? तू जौन अटे गाड़ी धोए ताईं बनी है? हैं? मारी मार तेका हम लगाए ही, हैं? सींचे पाते का है? आ तू हमें गाड़ी धोवत है? चकरोट में खड़ी है। हमार पियरा खराब के। तो यार, मूड ना खराब करा करा। तो ई तो सब नदी आटे ना, वहाँ तक तो नदी आए, देखा। तुहें सब नदी देखात है, खेत बारी तुहें देखात नहीं ना। यार हटा, पहले गाड़ी धो, मूड ना खराब कर। खबरदार, तू हाथ ना लगाया, नहीं ठिकाए ना। यार एक चीज देखा, मूड ना खराब कर। काहे का? पहली बात तो तू जबरदस्ती धोब्या? भैया, इतनी बारात है, इतना दुल्हा ढोवे का है कि हमारे सबके हालत खराब, 3 दिन से सोए नहीं बाटे। बस यह दुल्हा दुल्हन ढोए के तो आँखी का आंधर होइ गा है, तुम्हें तो कुछ दिखाई पड़त नहीं ना, ना खेती करा, ना बदले चितवा। अच्छा, धो दिया, मूड ना खराब। नहीं, हियाँ ना धोबे गाड़ी, गाड़ी तू हुआँ ले जा, नदी ला धो, हियाँ ना हाथ ना लगाओ तू, समझा? काहे के रिसियाता? तोहरो बेटवा बियाह हम करा दिया, अपने गड़िया से करा दिया। ऐसी टुटही गाड़ी से मत जाए बेटवा, मर्सिडीज गाड़ी जाए, समझा? बड़ा आवा है टुटही गाड़ी लेके। देखत ही भा बताओ तहा तू। तनी नी खेती करता है, देखत ही। 56 बीघा पियरा बोए ही, तुम्हें कुछ पता है? 56 बीघा? हाँ, है। बियाहवा हमहिन करब मर्सिडीज, तुका लखनऊ पहिले न मिले, यही जाए दुल्हवा, परेशान न हो, हम कह दियब तोहार। फालतू कजिया न गहा करा, समझा? 56 बीघा पियरा बोए ही, और 56 बीघा में एक बीघा में 10 कुंटल धइ दिया। अच्छा। तो कै कुंटल होइगा 56 बीघा में? 560 कुंटल। 560 कुंटल। मान लिया 70 रुपया किलो पियरा बिकाए, हाँ। 60 मान लेता है, हाँ। तो कै लाख रुपया होइगे? और जौन बाबा जोड़ा, तू बड़ा जोड़े वाला है। जौन बाबा के सड़वा चल रही है, वो कहाँ जाई है? जा, हम 1 लाख रुक धइ लेता है, बाबा के सड़वा चल रही है, मान लिया, जीव जंतु हैं, वो खाए पी लिए। तो ही नहीं इतना, हम थोड़ो ही खाए पिए, सब मौज करें, वहीं जौन बचे है, तौन हमारे आए। नहीं तो आ कुछ ना बचे, चला। तू यही गाड़ी के ना, एक सीजन में हम कमा लेबे। तू बड़ा बताओ तो हाँ, हमका ये गाड़ी से हमार बेटवा जाए। हैं, बड़ी नीक गाड़ी है। देखा था, उखड़ा पुखड़ा सब धरे है। बा, एका वो खड़ी करे हिन। बा, पकड़ा नहीं बा। हम जाना है, वो आए। सिंगल आए। तेरे बाप को मत सिखा। अच्छा, एक बात यह है फिर। का? सुन लिया। तो हाँ, गाड़ी चले, हाँ। हमरे बेटवा के ब्याहे में। हाँ। लेकिन 1 रुपया देब ना, समझ लिया? आ गया ना औकात पर। सोच लिया, हमरे खेते में है। मैं का करे? आ गया। कम से कम 1 बिस्सा खेते। कोनो बात नहीं, ठीक है, तू धो लिया, लेकिन गाड़ी हमरे कम चले के चाहिए, बेटवा के ब्याहे में। ये चले ना? हाँ, ये चले। ठीक है, तू जा। जा। गड़िया कब लाया हो? अबे 2 महीना भला है। बस? और का? अबे नई नहीं है, कहा मतलब? एकदम नई नहीं है। हाँ यार, बत्ती उत्ती नहीं जनाती है एकदम पूरा। ना? हाँ, हाँ। ए भैया, आओ, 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 भागा ना भाई, आओ, हे भैया, आओ, आओ, भागा ना मोर भाई। बहुत तेज भाग गया डर के मारा हमका। अरे गड़िया चाहत रही। अरे तो ससुर हुआं से नहीं चिल्ला सकत रहा, हियां से चिल्लात, हियां जीव ले रहा हमारे ससुर यार, के। तिलक तुम्हें यार खदेरे के है यार। करोड़ों की जान बची। बताओ, इनके करोड़ों को जान आए, हमार जो है 3-4 लाख उधार वाली जान आए। अबे चली जा तो जैसन जगह जगह उधार ले, इन ससुरे मर जाते सारे। पर सही कहता है, सीधा मारे मर जाते, सही कहता है। हाँ, कि मर गया। बताओ चाही। का बात यह बताओ? गड़िया यह चाहत रहे भैया। गड़िया? हाँ। खरीदे का है का? नाहीं, ब्याहवा मा बुक करे के है। अच्छा, ब्याह तू करता है? हाँ। का करबो ब्याह कइके तू? काहे, लड़का बच्चा ना रहा, मेहरारू ना हुए हमरे? नहीं, वो लड़का बच्चा मेहरारू हुए, लेकिन फायदा का जो है, जब लड़का कैसे हुई है? काहे? अरे मेहरारू आए, देखी बच्चे लइके आए। लइके आए? और का? ई काहे का? लेके आए भाई। लेके आए तो मेहरारू। मुँह से लेके आए? और का? सब सेट कैले है यार। तो? तो बहुत चालाक है यार, आगे निकल गए तो। बेटवा साथे घटैया मा मेहरारू। आगे निकरे वाली बात रहिन भाई। कंडीशन। संभाल न पइहैं, इनके बस के नहीं ना। अरे गाँव तो आबाद होए, ओ कुछ नहीं। ओ कब है तो बियाह? मई में, 25 मई का। 25 मई का है? एक बात यार, गौना वाली पूरा करा दिया। चला करा दिया। गाड़ी। कहाँ जाए? सुल्तानपुर, कटका बाजार। कटका बाजार। एको सोढ़वाइनी ओढ़वाइनी है कि नहीं ना? ना, अकेले। अकेले। तब इनके सारे के बियाह हो जाता, हमारे तो एको पुत्ते नहीं भाई। तो कैसे सेट कैले है यार बियाह? अरे हम आवत जात रहिन भाई वहरी। हम तो परेशान है बियाह है, इनके काहे कि हो जाए तो नहीं तो। हमका लागत है लड़का उड़का जो है ना, लड़का वही क्या है, दूसर क्या है? ओके का, वो करे कि हम जात आवत रहिन है। तोहरा लड़कवा? और का? सुंदर तो है हो। हाँ, गढ़न वढ़न बड़ी सुंदर ही है यार। हाँ। चला, तो बारात चलब हम। तो बारात चलब। तू टेंशन न ले, चला। ठीक। तू तो ठिकवा लिहा यार, अब हम कैसे करबे? हम हो बरतिया चले गए हैं ना यार, करे। तो इनसे नेवता ले लिया ना, नेवता दे दिया हो इनका। दे दिया बिल्कुल, हूँ काट दे भाई। काहे पे? ना है, वैसो लेके ऊपर भाई। का, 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 का काट दिया भाई? वैसो काट दिया भाई, बियाह का है। ना, ना, काट दे हैं लोग। सिलाई कैसे हो, सिलाई कैसे हो, सिलाई भैया, गड़िया चेक कैली। अरे, वो गाड़ी आटे, मेहरारू ना आटे, जोन बियाह के पहले चेक अरे, चेक कर लिया दिया। यार, फ्री में गाड़ी ले गई है, चेक करता है अब। फ्री में गाड़ी चाहिए। फ्री में मेहरारू पाए गया, ओका चेक कर लिया बियाह के पहले, वो ठीक है, लेकिन ये गाड़ी आटे, बियाहन के दिन एका चेक होए, ओके पहले पता नहीं। लागल लेके चली, कहूँ रास्ता में भुत्ते खड़ी हो जाए तो का करबे? तो असल लग के मेहरारू। वो निकल लिया यहाँ से, काम बुकिंग ही ना लिए। वो असगुन पहले ही बोलता है यार। तो चेक करे में का होगा? चेक करे दियो भाई गड़िया ना। हम ना चेक करब बस। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। तो गड़िया चली। इनके फिर प्यारो कर दिया, हमारा गड़िया चेक करी है।